ई चूल्हा बारत बारत हमार एकदम जिंदगी लागत आधा इही में बीति जाए। आग साग बरतई नाई ने। एके मनसेधू नदिया गाड़ा कन्नी के यहाँ गायब बा, फूकई लाए हन ओ। कौनो काम क नाई हन। आग ओग बरतई नाई ने, और फरमाइश सब जने कहा सेवई बनाई दे, पूड़ी बनाई दे। जीभ इनकर सब एक नौ हाथे बा, मनई हन कि जैसे मेहरारू लड़कियां हुआ यहाँ रहा फरमावई, वैसे ही इनकर सबे के हाल बा। जाए दे, आग साग बरतई नाई, बनाऊ बनाऊ ना हम। पता लगाई कहाँ हन। जब से बियाह भवा बा, एकदम जिंदगी खराब होइ गई बा हमार। यह देखा, आइ गया नाच के। दिन भर ये गुंडा बन के खाली घूमई। देखे में त राजा लागत हन, अपना हीरो बन के नाचत हन, मेहरारू ये जूझत। जितना के पेट्रोल भरावत हन, उतने में चाहे गैस भरवा दे त हम आराम करी, लेकिन ना। देखा, आइ गयन घूम के। का हो? कतौ से आवत पानी दाना न पूछबू, पहले तोहार महाभारत कचकच कचकच चालू हो जात है। त काऊ पानी दाना पूछी, लड़ी ढकेल के आवत है का? तो का कचकचात हो? कचकचाम ना, गैस चुक ग, भरवाए नाई पावत है। गैस चुक गए, भरवाए तो। कतौ से आवत ही ना कि ले, कतौ से मनई आवत परेशान होई के पानी पूछ ले, कैसन दिन के पूछ ले। पहले उतरते ही आइ गयन गुंडा। काम धंधा कई के आवता त पूछबो करती। लुहाड़ाबाजी कई के नाच के आवत है, का तोहे पानी दाना पूछे? ऑर्केस्ट्रा खोले है। हाँ, ऑर्केस्ट्रा। का करबू? चूल्हा पे ना बनाई पावत हऊ, दिन भर का करत हऊ? चूल्हा पे काहे बनाई, जब गैस मिला बा हमइ त? खाए कितना मोटान हऊ, भला थोड़ को चूल्हा फूक के पच जा तू। हाँ, पच जा तू। पचई त नाया आई रहे, ऐसे ही रहे। बाप हमार गैस धइ दे, तोहरे से भरावे का औकात ही नहीं, का भराउबा? नगद भग इतना पच गया हूँ। न पता चला, पता न के उठावत बैठावत तब जाके उठतू बैठतू। थोड़ के फूंका चूल्हवा और नगद हो जाए। चली जा नैहरे ही छोड़ के ना, यही दोनों जने मरबा बाप पूत, जाना नहीं। जा। यार, गाड़ी ले ले घूमे बिदा, पेट्रोल भरावे बिदा बराबर पैसा बा। हाँ, अब गैस भरावे बिदा नाइन तोहरे। तो चूल्हा बनवा ना। आज खनवई न बनाउब, जाए दे, बहुल जीभिए तोहार लबर लबर चलत ना, जब खाबे न करबा त देखी त कैसे बोलत है। कुछ ही बनाई दे। काहे बनाई देई? जा अपने बाबू के बुला लिया, लिट्टी चोखा लगावे, दोनों जने खात जा। उनहु बुढ़ाई दाएं बहुत खाए के मन कहत, कहत हन सेवई बनाई। अच्छा, ना हमरे बाबू कुछ जिन कहे। बाबू कुछ जिन कहे। हमार जैसन सोचत हो वैसन है ना। हाँ, जा। बाबू हमार बहुत नगद है। तब जा बुला लियो, बने खियावे तो। नगद है बड़की बहिन। हमरे बाबू तू जाया जिन, उनकर दाँच कबहू न चल पउबा। हाँ। खाली हमरे बाबू गैस भराइन नाई पावत है। हम ना रहित घर आई ना ते बाबू पाए है हमरे। इनाय के घोंट चाहिए बने के दे दे, चूल्हा ही नाय बरत तोहसे। रुक, अपने बाबू के बोलावत है ना। बोलाए ले तू ना। बोलाए ले त ही ले जाए हम। गैसे वाली भाई हैं। गैस भराई दे। दोनों जने के बझाए देबो वहाँ। बझाई दे, गैस नाई नपोरी भराई दे। ले ले। ले ले। ले ले, गैस ले ले। तावा हमहू खाना नाई निपोरी बनाई दे। आवे दे, आज कही त कैसे बियाह कराए न हमार। हाँ। बियाह के पहिले बहुत कहत रहे, तोहे गैस भरवाई देब, यहीं घुमाओ, बम्बई लिया के चलब रहे। बियाह के पहिले कहे रहे त लिया याद भरवाए रहे। जब चुकाई देबू एक दिन झोंक के सोई जाबू चालू कई के, त कहाँ से रोज भरवाई? चालू कई के सोई जाइत हम। और का? बोलत कि तोहे लाज नाई लागता। बड़ान है। जना गैसिया हम पीत है। पीतू नाई त खोल के छोड़ दे तू। तू भरवउबा कि नाई हमसे ना टंकी नाई। हमसे भराए उराए ना बात। अरे तू हमसे ढेर उबियाई गया ना, चला हमें नैहरे, अब वहाँ का वहाँ पहुँचावा तू। तू चली जा तू त ठीक रहा, हम यही चाहत रहे तू चली जाबू त हमहू सुकून से रहब। जब से तू आई हो ना, इतना कच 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 करत हो जैसे हमरे हथकड़ी लग गई। बाऊ रहन हमार, हम चाहे जहाँ आई जाई, राती का आई, दिन का आई, चाहे ऑर्केस्ट्रा नचाई, ओसी ना मतलब रहा, लेकिन तू आई गई हो, अगर हम दुकनियो जात तबो पता न कहाँ गब 1.5 घंटा के। तू चली जा तू त नगद रहा, तू आवा, हम तोहे छोड़ देब। हम खुदे चाहत रहे तू चली जा अपने घरे। अब दोबारा कबहू ना आउब, तहार बात सुन के ना हमार जीव भरिए। तू जी नहीं आवे। जाता ही हम तैयारी करई। हाँ जा, खूब तैयार होइले, चला छोड़ देब हम। जा। हला, ला, बैग थामा और आवा, चला जाए। अरे राम रे राम, ई कुल कहाँ लइ जात हऊ? अरे राम, बड़ा वजन बा। यही में अपन गैसियो भर ले है। ई कुल हम लइ जाए न पाइब। एक त अपना हाथी है सऊ, इतना कुल लइके हम कहाँ जाब? हमार गाड़ी ही उलट जाए, हम रास्ते में मर जाबे, पता चला। और तू इतना कुल लइ जात हऊ, जा। जैसे इतना कष्ट सहे, वैसे थोड़ का और चला, हमें तुरंत पहुँचाए के आवता। हलल्ला, ऐसे दई दई कपरवा पे लइ चली जा तू, काहे न तो ही बड़की आई है जाए वाली, इतना कुल लइके और इतना मार गड़िया उलट गया बच्चे। अबे माई बाबू के बेड गद्दा रजाई कुल छोड़ देते ही तो हैं बिदा हम लोटा। नहीं तू कुल ले जा, लेकिन जौन भैया भैया का कुड़ी रहू, उन्हीं के बोलाई ले और अपन लइके चली जा। और हम छोड़ ओड़ पाई वही ना, हमरे भूख लाग बा, कहत है कुछ बनाई देत, घरे जा। लेबै करब, दे हलिया मोबाइल। हला ला, ला बोलाई ले, देखी थे। केथा से आवत हन, जौन तोहे लिया जात हन। काहे, हमरे गाड़ी नाइन का? भैया के गाड़िया दिहा हुआ वाला लइके उड़त है तोहरे तू। फॉर्च्यूनर बा, हम ना देखे है। ले ले। फॉर्च्यूनर ला तोहार मुँह बा। हाँ, देख तू ना यार, हाँ? बड़ा निक बा की। तब निक तोहई साइकिल दे चाहत रहा, गाड़ी झूठे दे उठा। हाँ, साइकिल ना, तू तो काबू हमें पैदल ही खेत दे चाहत रहा, तो हम लिया का पैदल ही तब। किचकिच फाने है, रुका, हम बोलावत ही ना भैया के। हाँ, बोलाई ले, बोलाई या ले। बबुओ आई गयन। आवत बाबू बताई तो है। झगड़ा किया तुरंत। अरे देखत नाहीं है, बउराई गए हैं ने, हमसे झगड़ रची, खाली गैस भरावे बिदा कहि देहे, बस ए हमका कहतन नैहरे चली जा, खाए खाए हाथी भई हऊ। हम वही देखत हई। बतावा, हमार खाब इनका सब एक डांड भवा बा, खटाई खटाई मारने आवत हन तबऊ। कहीं झगड़ा फाने है? हम कुछ ना कहे बाबू, हम कहे कुछ बने उने हो, जैसे पहुँचत है तो चूल फूक ना पावत है, ने देखे चूल ना बारत तो तू गैस ना भराए पावत है? तो कारे रहे चाहे दोनों जने के ना, झगड़ा मचा है, पास पड़ोसी कुल देखत है, कोई मजा लेत है, तू सब पागल हो जाए का दम, दिमाग खराब बा, और गैस ना भरवा सकता खे। तौने जातन कहतन भाई बोला लिया छोड़वाई दे, हमरे भाई बापे कहतन। जाते हैं, कादे पर आप घरे से, अब गैस के मामला गैस ना भरा सकता खे। झूठे जौन है, अब मनसेधू है, इनसे कहब ना गैस भराबिन त केसे कहब, गाँव वाले से जाब कहै? एक सोचे चाहे। इनकर कमाई ना यही रहता। पावता चूल्हा बने का हो जाए इनके। आग ओग बरतई ना, इनको लकड़ी इन्हन भीज बत कहाँ से बनाई? गैस ये चाहे। गैस ये चाहे। गैस भरा पहले बस। जाओ पहले गैस भरा। गैस तोहर भरा के लियाई थे। गैस भरा, अबे नहु जौन झगड़ा लगावत हिन ना, जनता ना तो अरे बेटवा, तोहर कहाँ बियाह होई गया, बस इतना ही करा। इतनी अच्छी औरत आई के बाटे, तोहर जाते भाई, गैस भरा के लियाई, कितना बनवत हिन देखी। ताऊ देखा है इनकर। अरे न, जाओ। छोड़ देब ना त मछली मरी के पूछे ना कि रौनई परे। जाए, जाए, तू समझ जाए।